का रे पाकिस्तानी हुआ, यहाँ का करे आया हबे? हाँ, चला जा ना सारे, गोली मार देब, समझे कि नाहीं? अरे भाईजान, गोली मत मारो, लेकिन पानी तो दे दो। सारे भाईजान केका बोले रे? अब्बा जान बोल, अब्बा जान। काहे कि तोहार लोग के जन्म हम लोगन करे ही, भारत से जन्म भव तोहार, समझे कि नाहीं? अब्बा जान, पानी दे दो, 5 दिन हो गया, बच्चे का पिछवाड़ा नहीं धोए हैं। एनहन दहिजरा के नातिन के पानी वानी दिहा जिन, एनहन पीठ पीछे वार करत हिनी। हमने नहीं किया, वो आतंकवादियों ने किया। तू सारे जितना 24 करोड़ है ना, सब आतंकवादी है। तोरे देश का सेना ही आतंकवादी है, आतंकवादी सेना है, समझा कि नहीं? सारे ना तो जब पियासा मरा था, भूखे मरा था, तब आई जाता कटोरा लेके, हाँ? अब की बार तो तसला लेके आया, मिली उली ना, भाग जाइए यहाँ से। नहीं हमारे देश के सेना देख जाए ना, तो पिछवाड़े में गोली मार दे, समझा कि नहीं? पानी दे दो, नहीं वैसे हम लोग मर जाएंगे। तो मर जाता सारा, अरे तू लोग ना, केका सुनावत हा? अरे सुनावा, जाके चाइनवा से मांग, चाइनवा के कहे पे फुदकत रहा था, हाँ? जा, जा, मांग, मांग। वो चाइना वाला भी धोखा दे दिया, क्या करूं? दे दो पानी, दे दो पानी, अपने सरकार को बोलो, दे दे पानी। अबे, सरकार कहाँ से पानी देई, हाँ? सरकार के हम लोग चुने हैं, तो हम लोग जवन कहब सरकार के, वही सरकार करी, समझे कि नहीं? आज इन्हन के पानी पियउबा का कहा रहा, कल इन्हन का करी, गोली मारी, समझे कि नहीं? पानी के बदले गोली देथिन, छुप छुप के मारथिन, हाँ? ये ठीक नहीं बा, इन्हन सारे के पियासे मार डबत जा। एक काम करा का कहा रहा, पानी लियावा, इन्हने के सामने यही मैदानवा में कुल ऐसे बहाई दे, अरे देख देख के मर जाई। बहुत इन्हन खुराफाती कर दिए हैं, बहुत होइ गया। हाँ कल्लू बेटवा सही कहे, जितने हम लोग सीधा साधा है, क्षमा याचना कर देई थी हमेशा। हमारा भारत देश के संस्कृति सभ्यता है क्षमा करे वाला। यही क्षमा करे वाला परंपरा जब तक बंद न होई ना, हम लोग सुकून से जी ना पाउब। अब क्षमा याचना बंद, सीधा रेल देव, निपुर जाए इन लोग, बस खत्म करो। अरे थोड़ा सा तो पानी ही मांगा था, आप लोग इतना क्यों सुना रहे हैं? तोहरे लोग के देश से जौन आतंकवादी आवत हैं, तोहर सेना भेजत है आतंकवादी बनाए के। अरे तोहरे लोग के पिछवाड़ा में दम होई ना तो सीधा सीधा लड़ा हमरे सेना से। हाँ, आतंकवादी के भेष में आवत है, गरीब मासूम, हाँ, निहत्थन पे मार मार के चला जाता है। ऊपर से कहा था कि बोल दिए अपने सरकार से, हाँ, जाए के तू लोग अपने सरकार के बोल दे तो पानी ना मिली। पिछवाड़ा पथारे में रगड़ रगड़ के साफ करो। हाँ, सुन बे भिखारी, भिखारिस्तान वालो, ये जौन लोहा लक्कड़ लेके आई है ना पानी मांगे, बस देखा था, देखा था, ये सारे में पानी मांगे यहाँ टैंक लेके। पीछे देख, हमार भारतीय सेना का जौन जांबाज खड़ा बाटे, एक ही गोला में सबके निपोर दे, समझे कि नहीं? जब मारी ना, तोहार ई लोहा लक्कड़ सब लेके पहुँच जाई, हाँ, ईरान बॉर्डर पे, इतना तेज मारी। हाँ, ये जौन ई पुराना लोहा लक्कड़ ले आ रहे हैं, देख भाग जा सारे। नहीं, हमारे गाँव वाले पाई जाए ना, देखा के बेच के नून ले लेही। तुम लोग बहुत कठोर हो गए हो, तुम लोग पानी नहीं दे रहे हो। पानी नहीं, गोली मिली तोहका लोग के, गोली। अरे अब्बा जान भागो, इंडियन आर्मी ने हमला कर दिया। ले ले सारे जौन लेके आए रहे लोहा लक्कड़, गा गा। हमला नहीं करे बा, जवाब दे बा। जौने दिन हमला कर दी ना, तो तू लोग राखी बन जाबा, राखी। जैसे हम लोग दंत मंजन बना के लेब सरोवर, तोहका लोग का का पता। अब्बा जान भागो। भारत माता की जय, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान वालों जिंदा भागो, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदा भाग।